का बताई, पंचमी आवे वाली बा, दीदी खिया अबहीं घुघुरियो पहुँचावे के बा। ऐसा त पैसा कौड़ी कुछ हइये नाई ना, कैसे भाई होई त्योहारी? कैसे मने भैया हमार पंचमी? हमरे तो भाई कुछ समझ में ना आवत बा। भगवान कुछ करा, गरीब आदमी क कल्याण करा भगवान। ए बनवारी बेटवा, जा चला जा बहिनी खिया, घुघुरिया दे आव रे। ए अम्मा, कवन घुघुरी दिए जाई? वैसे जाई खाली हाथे, चाउर पिसान लइके? साल मा एक दाएं तो जाए के हुआ दीदी खिया, तो कुछ पैसा कौड़ी लइ जाए के चाही, साड़ी वाड़ी बढ़िया नहीं उनकी ताए कि वैसे चला जाई। ऐसा ही जनतिन है अम्मा, चारी वारी से कंगाली छाए बा। ते तो कुछ ना समझ में आवत बा अम्मा, कैसे मने अब की पंचमी अपने सबके। ए चुलबुला के बप्पा, ए चुलबुला के बप्पा, हमार भैया आवत है, अब हम जाब अपने नैहरे जाने। तो जातिउ ना मोटका, हम का करी, तहार भैया आवत है तो। ए चुलबुला के बप्पा, इतना दिन बाद तो हम नैहरे जात हई, तो लावा कुछ दिया खर्चा पानी के ताई, 1000-500 रुपया। 1000-500 रुपया खर्चा पानी के ताई? त का हियाँ एक्को रुपया हइये नाई ना जेबी में, चली इनका 1000-500 रुपया दी खर्चा पानी के ताई, नैहरे जावाई। ए तो चुलबुला के बप्पा, का वैसे खाली हाथ जाब अपने नैहरे? ए हमरे दू दू तीन तीन भतीज है, भतीजी है, हमार अम्मा है, हमार बाबू है, उनकी ताई जात के कम से कम 5-6 किलो रसगुल्ला तो ले लिए तो बजरिया से। का तोहरे नैहरे वाले के रसगुल्ला खवावे के ठेका नाई ले हई हम। हतिहा वैसे कंगाली आइ गई बा, इनका का जनी कहाँ से रुपया दे दी। अब ऐसे निकल लिया कल्ले में, हमरे लगे पैसा वैसा नाई ना को। तेन हमें टेंशन होती बा, अबहीं तक अपने दीदी खिया घुघुरी नाई पहुँचाए पायन। अरे चुलबुला के बप्पा, कुछ दे दिया पैसा, 1000-500 ना, कम से कम 100-200 दे दिया। ए चुलबुला के माई, कहाँ से तही का हम दे देई पैसा? अरे देखत है वैसे बीड़ी पान की ताई पैसा ना जुहात बा। ई कौन छगड़ी छगड़ा हुए? अपने मोहरा पाक सारे हगत मूतत हैं। भगाओ का, भगाओ। अरे चुलबुला माई, भगा सारे का। हट, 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 छगड़ी, हट, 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 हट। बताई सारे छगड़ी छगड़ा पाले ज्यादा शौक रहे तो अपने मोहारे बांधे, सरऊ खोल दिया थे यहीं, हमरे मोहारे पाए हगत मूतत थे, गंध मचावत। अरे, ई तो जैसे सुखवा वाला खसियवा आटे। हाँ, ई सुखवा वाला बकरवा है का? हट, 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 हली, हली, हट, हट, हली, हली। हाँ, बेटवा, ई सुखवा वाला बकरवा है, वह सुखवा जी आए बा। हट, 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 भाग, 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 हट, हट, हली, हली, हली। आजा चुलबुला के माई, आजा, हाँक ना, हाँक ना, हमरे दिमाग में बहुत तगड़ा आइडिया आइगा। ये कौन आइडिया? अब ई हगी मूत के गंधवाई अपने मुहारे पे, मार के भगावे का। चुलबुला के माई, हमार बतिया तो सुनबी। अरे, यस आइडिया आए बा हमरे दिमाग में ना। तोरे नैहरे जाए के खर्चो पानी के जुगाड़ होई जाए, अपने घरे के राशनो पानी आइ जाए एक आध महीना के। माँ, दीदी खिया घुघुरियो दयाओ बढ़िया वाली, और पंचमी के बढ़िया बढ़िया चीजो बन जाए, त्योहारी अपने सबके सफल होई जाए। ए फुराई बेटवा, कवन आइडिया I बा तोरे दिमागवा में? बताओ तो, बताओ बेटा, बताओ। चुलबुला के बप्पा, बतावा, बतावा तो कौन आइडिया सोचे हा? देख चुलबुला के माई, प्लान ई बा, हम सुखवा खसी बा, एका अब्बा चिकवा बलाक दिए बेच। अरे कुछ ना तो 15-20 हजार रुपया में तो बिकाई जाए आराम से। 15-20 हजार में तो अपने सबके पंचमी होई जाए, राशनो पानी आई जाए, तो नैहरे के खर्चा पानी निकल जाए। ए चुलबुलावा का बप्पा, सुखे भैया खसियावा तू बेच देबा, तो सुखे भैया जान जइहे तब तो बहुत बवाल कर देइहे। मोटकी तहूँ जस बात करत है, सुखवा टुखवा कौनो सारे के ना पता चले। अब्बे देख, 5 मिनट में चिकवा के बलावत है फोन कइके, अब्बे आए हियाँ लाद के लइके चला जाए, ससुर केहू के भनकौ ना होए। बेटवा, हाँ, बहुत बढ़िया प्लान पे सोचे है फुरे। बला ले चिकवा का फोन कइके, बलाओ, बलाओ जल्दी से, लइ जाए, खरीद के 15,000 रुपया मिले। चुलबुला के बप्पा, जल्दी करा, जवन करे होई जाने, नहीं सुखवा आई जाए तो सब प्लान अपने सबके चौपट होई जाए। हाँ, रह जा, रह जा, फोन लगा के बलावत है चिकवा का। हेलो, हेलो भैया, सलीम भाई। हाँ भैया बनवारी, बतावा हो। भैया, एक ठी हमार खस्सी तैयार बा जाने हो, वही बेचे के रहा। अरे तो खस्सी चाहबे करी भैया, हमें जरूरी बा, तो कहिया बेचत हा, कहिया आई जाई? अरे कहिया का भैया, आवा, आवा, तुरंते आवा, यही लागे हमरे घरे। लइ जा, 20,000 के खसी बा भैया, लेकिन हमें पैसा के जरूरत बा, लइ जा, 15,000 में तुमका दे दिया थे। अरे तो भैया आइ गएन, बस 5 मिनट लागे हमें, आइ गएन। आवत बा चिकउआ, आवत बा, जल्दी अब्बे आइ जाए 5 मिनट मा। चुलबुला के बप्पा, हमें 5000 रुपया चाहिए। हाँ, जाने रहा, नैहरे जात है इतना दिन बाद तो कुछ खर्चा पानी तगड़े लइके जाब। हाँ, लइ लेहे रे चुलबुला के माई, लइ लेहे। 5000 तोर, 5000 हमार, 5000 अम्मा का। जाने, तीनों जने के बराबर हिस्सा लागे। ओ बेटवा, हाँ, हमरी ताई ना 2000 के साड़ी ले आई, साड़ी नहीं, पंचमी के पहिरब। हाँ, ठीक बा अम्मा, ठीक बा। कुछ पैसा दइ दिहु तुहूँ, कुछ हमहू अपने मा से मिलाइ लेब, और जाब दीदी के ताई साड़ी लइ लेब। हाँ, घुघरिया दिए जाए के बा दीदी खिया। हाँ, ठीक बा बेटा, ठीक बा। अच्छा, सबका मिल गया ना 5-5 हजार रुपया? अब चला, हियाँ बहिरे ना खड़ा रहा। हम चला, नहीं तो सुखा उखा आइ जइहैं, हेरे थेरे तो अपन खसी तो मामला गड़बड़ होइ जाए। हाँ, चला चुलबुला के बप्पा, अब हमार भइयो आइ जइहैं, अब हम तो अपने नैहरे निकर जाब। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। ए हो, पिछवा से गोहरावत बा। अरे छेदी काका, तू? हाँ बेटवा, हमहिन होई हो। अरे बड़ा परेशान होइ गएन हमरे सब। ए, का भवा हो छेदी काका, के सब परेशान है बहुत? ए बेटवा, यही सुखवा के एक ठी खसी रहा तैयार, 25-30 हजार के खसी तैयार रहा, बस बेचैया रहा बेचारा, लेकिन आज सुबेरा से मिलते ही नाहीं ना, पता ना कहाँ चला गए के खसियवै बेचारे के। ए, त हम का करी छेदी काका, हम ओझा सोझा थोड़ा होई कि अब हाथ देख के बताइ दियब, सुखवा खसियवा कहाँ बा? बेटवा, यहरिया तोहरे वरिया तो ना आए रहा तोहरे मोहरवा पे। यहरिया कुल तुराई चला आवत कब्बो कब्बो ना। नाही हो छेदी काका, यहरी ना आए रहा सुखो खसी वसी। अरे हियाँ हम अपने मोहरे पे ई सब देखे होइत तो तुरंते बताइ देइत अब्बे। ए हमार खसियवा, 25-30 हजार के खसी तैयार रहा। इतना खवाई खवाई वका मोटवाए रहे। सारे सुखवा, तैं तो यस रोवत है जैसे तोर मेहरारू मरि गई बा। छगड़ी बकरी हेराए गए आज तो बिहान दूसर आए, दूसर पाल लिहिस, ओमा का बा? ए भैया, बहुत हमार ओमा पूंजी लगाए रहेन खसी पाले में। हाँ, अपना नाई खात रहेन, लेकिन ओका रोटी जरूर खवावत रहेन। अरे, ई तो जैसे हमार खसियवा ऐसे महकत रहा, यहरिया आए रहा का? ए, का बा रे सुखवा? सारे निचवा का सूंघत है? सेंट वेंट नाय मारे है हमरे। हमारे भैया, हम तोहार सेंट ना सूंघत हई, अपने खसियवा के रेड़िया सूंघत हई, यही हमरे जान हगे बा। हाँ, तो ई तो हमरे खसियवा क हगवा है। मोरी मैया, ई तो सार सुखवा जानी का का? का भा सुखे बेटवा, का सूंघत ह बहुत देर से यार? छेदी काका, हम अपने खसी के टट्टी पेशाब सूंघ के बताइ सकित कि ई हमरे खसियवा का है। फुरै बे सुखवा। हाँ छेदी काका, हमार खसी हियाँ जरूर आए बा। हाँ, ये बनवारी झूठ बोलत है। बनवारी झूठ बोलत है राजू? नाही छेदी काका, हम झूठ काहे बोलत? तू यार केस बात करत हा? दिया बनवारी भैया, हमार खसी कहाँ बांधे? हाँ, ना ठिकाए ना। और ये ऐसी तैसी सारे, जब कहत है हम तोरे खसी ना देखेन सारे, तो हम कैसे बताइ दी तोर खसी कहाँ बा? ए सारे भागिन जाए हमरे मोहारे से, ना सारे यहीं गिरा के बीसन लाठी मारब। बनवारी भैया, वो पैसवा देखा यार, 500 रुपया ज्यादा दइ देहे है तुहें। 15,000 ना, 15,500 होई, देखा तो। ये देखा छेदी काका, ई तो हमार खसियवा आए हो। बनवारी भैया, 500 रुपया वापस करा हमार। एकै मतलब यार बनवारी, तू सुखवा खसियवा बेच देहे हा। हमारी मैया, सब पलान होइ गया हमार चौपट।